अब तक तुम्हें न आवा ताव, अब तक तुम्हें न आवा ताव, तेल बेभाव 25 के पाव, तेल बेभाव 25 के पाव। राम राम भैया, हम दीपक वर्मा। आज आप सब ताईं एक ठे नई अवधी कविता लेके आई, जौने के शीर्षक है कि तेल बेभाव 25 के पाव। और ई कविता जौन बाटे अजीत त्रिपाठी भैया जी लिखे हैं। तो आप सब कविता सुना जाए कि कड़ुआ तेल 224, कड़ुआ तेल 224, अरहर होइ गए 126। कड़ुआ तेल 224, अरहर होइ गए 126। माटी खोदो पाथर खाओ, माटी खोदो पाथर खाओ, तेल बेभाव 25 के पाव, तेल बेभाव 25 के पाव। और आगे सुना जाए कि सुख की अक्को रात न पाइस, मरिगा मनई भात न पाइस। सुख की अक्को रात न पाइस, मरिगा मनई भात न पाइस। और कहे रहो कि मिली पुलाव, कहे रहो कि मिली पुलाव, तेल बेभाव 25 के पाव, तेल बेभाव 25 के पाव। और आखिर मा सुना जाए, उनके गुण सब मिलके गायो, उनके गुण सब मिलके गायो, रोटी मांग्यो भाषण पायो। उनके गुण सब मिलके गायो, रोटी मांग्यो भाषण पायो। रगड़ो सुरती, रगड़ो सुरती खैनी खाओ, रगड़ो सुरती खैनी खाओ, तेल बेभाव 25 के पाव, तेल बेभाव 25 के पाव। धन्यवाद आप सबका ई कविता सुने के ताईं। अगर ई कविता आप सबका अच्छी लागवे तो एका ज़्यादा से ज़्यादा शेयर करा जाए और कमेंट जरूर करा जाए। और कमेंट बॉक्स में अजीत त्रिपाठी भैया जी का ई कविता जौन बाटे बहुत बेहतर बा, एकरी ताईं बधाई जरूर देवा जाए। और जात जात अवधी कविता यूट्यूब चैनल का सब्सक्राइब कर लेवा जाए। धन्यवाद।